सुनती है हो? हाँ, बताओ। अब ये बात देखा, तबीयत पानी हमरो खराब चल गया। अब ये गिरहरन की हाल बा, केउ काम काज करहिन नाहीं चाहत है, खेती बारी सब वैसे परी बा, वहमहू काम धाम कहीं ना पाई। हाँ, तो बहुत टेंशन ना ल्या। और टेंशन ना ली, लेकिन टेंशन का बात यह बा कि जब काम काज ना करते तो आदमी सोचबे करत है। अब जब दुई जने है, दुई लोग है, बताओ जौन बाटे, ना तो आपके कहा माने, ना हमार कहा माने। तो बतिये बा ना। अब बहुत सोचबा तो ऐसे तबीयत खराब हुई। सोचित ना है, लेकिन अब दिमागों में ऐसे एकदम आवा करत है कि सबके देखा काम काज बढ़िया से करत है, गिर के धारा सबके विकास होत बा, हमरे कुछ होते ना, सब कुछ रहते हुए कुछ करते ना है, चिंता ना होई? और चिंता होबे करे, ना पढ़ लिख पाइन, ना कोनो लाइन पाइन से कोनो काम बूत सीखिन। वही चीज है, वही चीज है। इसे हमेशा तो दिमाग में गुजबे करत है। हाँ, ये तो सही बात बा, लेकिन ज्यादा सोचे तो दिक्कत होए। अब का जनी कहाँ है? अब उनके सबका जौन बाटे बलाए के समझावा, और तो सब धन दौलत ए भैया, हे छोटू, सब गदारे यहाँ आओ। सब अपने यहाँ आओ बेटा, यहाँ आओ। हाँ, दादा। रहत है। अरे जा, वही दोनों लड़कन के हमरे तनी कहाँ है, देखा बलाए लावा तो। अच्छा, ठीक हो, जात है बुलाए लाए। जा भैया, बुलाए ला, जा। ओ भैया, छोटू। हाँ, हाँ भैया बड़कू। कहा थी ना? हाँ। राजू, तमाम खेत सार परती परा बा। हाँ, आज हमहू गएन देखेन राजू, खाली आधा एक्के तिहावा अपने सबके बोआ बा। हाँ, तो जमीनिया कैसे ठिकाए जौन बाटे कुल परती परा बा, का सेट करवावा ना, ट्रैक्टर फैक्टर मंगावा, सारी जोतवावा। जोतवावा जाए यार, लेकिन जब तक दादा खाखे में बा, तब तक हमरे सबका गोर कहाँ धरे दिए थे, हम कहा सारे दोनों बहल्ला हुए। अच्छा, अच्छा। और हमहू तू तो घूमते थे दिना भर, रतिया भर। अच्छा, अच्छा, चला घरा चली तब। हाँ, चला घरा चली, देखा हे यार, जोती। जानत है, राजू, अब की अमो अपन वही बढ़िया लाग बा, हैं? अरे, नंबर एक लाग बा भाई, आम अरे खाए भैया, छोटका बड़का भैया। हाँ भैया। अरे, परेशान है, चला बुलाए हैं तो ये सब। दादा के तबीयत खराब बा का? हाँ, चला बुलाए हैं। अरे, चला देखा जाए। चला, चला, चला। चला तू बच्चा, हम आवत, चला। चला, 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 देखा जाए। तू लेले बैठा है। सुना पहले हमार बतिया। दादा के तबीयत बा खराब? बहुत ज्यादा। हैं? बताइस सब। तो लड़कवा बताइस, चलते हैं ना, वही अपने गाँव बैठा है, कुछ राह सलाह ले लेंगे। राजू जब मर जइहैं, तो कैसे का होई? नहीं, नहीं, चला यार, जरूरी है। हाँ, तो इनके सबसे चला कुछ समझा जाए। जयराम भैया। सब जयराम भैया। अरे भैया, आज हमरे सब खेते निकल गए रहे। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ। हाँ, गए हैं खेत बाड़ी देखा है हाल चाल। हाल चाल भैया बढ़िया बा। ओए, एक ठी बात पूछे यहाँ यार। हाँ, पूछा। यस बा, हमरे दादा के बा तबीयत खराब। हाँ, हाँ। और वही कब जौन बाटे चला जाए, कोनो पता ना है ना। हाँ, तो कुछ दवाई पाती उनके करवाया कि? दवाई वाई करावा बाटे, दवाई होत गया। अच्छा। हाँ, हमें ई कोनो दिमाग हमरे सबका बतावा कि दादा के जाए से पहिले तो कुछ हमरे सबके नावा हो जाए, नहीं माई हमरे जनते है कैसे। बहुत गड़बड़ है मेरे माई। ओमन यस बात बा भैया। हाँ। अगर बाप तोहरे मर गए, हाँ। तो वसीयत तोहरे माई के नाव जाए। हाँ। समझे अम्मा के नाव ना? जाए? हाँ। तोहरे सबका कुछ न मिले। कुछ न मिले? जब तोहरे अम्मा खत्म हुई हैं, हाँ, हाँ। तब तोहरे सबके नाव खारिज दाखिल होई। तो राजू, बड़ा गड़बड़ हुई है वो। हाँ। तब तो मान ला कि ना यहरे रहब, ना वहरे रहब। ए भैया, अरे कुछ दर दवाई करावे अपने बाबू का, नहीं तो कम से कम कल्याण ठीक हो जाए तो। अरे दर दवाई होत गया, दवाई होत बा, उनके बराबर होत बा। अच्छा, एक बात भैया, अब हम चलत हई, हाँ। वही देखी थे का होत बा, वही हिसाब से फिर बात आपका बताओ। लेकिन जो बतिया हम बता दिया थी, हाँ, हाँ। एका तू पक्का जाने रहा। ठीक। और जे उनका सेवा संस्कार करे, हाँ। महतारी जे अपने सेवा संस्कार कर ले जाए। अच्छा, अच्छा। अरे उनके मरे के बाद, सकत है। दादा के। हाँ। होइ सकत है, वही के नाव होइ जाए। हाँ, हाँ। चला ठीक बा, देखी। चला देखा जाए, पहले दादा की देखी पहले। हाँ, तो इतनी बात जाने रहा। हाँ। भाई। कैसे ठिकाए? यस बा, माई खाते में तो चला जाए। हाँ। और माई कब मरे, कब ना, कौन पता? कौनो पता ना है ना, लेकिन और आपन जौन बा, कलम मजबूत कर लीन जाए आज। चला पहले देखी स्थिति का बा। हाँ, चला पहले देखा जाए तो का स्थिति बा, तब बताई। चला। माई, ए माई। हाँ भैया। अरे माई, सुनेन दादा के तबीयत खराब है बहुत ज्यादा। हाँ भैया, खराब तो बा। का भय बा दादा? अरे का भवा बोलवाए पाया? अब गए रहन खेत के बारी, देखे के कुल साल परतिन परा बा, खाली एक्के दुई बीघा बोआ बा हमा। तो परतिन तो पड़े रहे, जब खेत बारी में कुछ करबे न करबा, तो परती न रहे तो भैया, अब हमा का गेहूं धान पैदा होए? दादा, ई बतावा, हमरे सबका एक्को धूर तो दिहा ना है, जुअत ली कुछ। अच्छा, मतलब तोहरे सबके नाव कइ दी हम अपना, अबहीं जिंदा आई तब तो सबके नाव कइ दी, तब वो बचत बा। अच्छा बड़कनू, तू ही बतला। सुना दादा, तू तो मर्द है ना, ठीक बा कि मर गया, हमरे सबके नाव जमीन होइ जाए। अरे भैया, गजब गजब लड़का है। भैया का, 40 बीघा खेत परती पड़ा बा, बतावा। तो परती पड़ा बा, जब न करबा तो परती न रहे। वैसे गोरू चरत है, आज हम सब देख के आवत है दोनों भाई। दादा, हमार तबीयत वैसे खराब बा, ये ससुरवा और मारे है, दिमकवा खराब कर दे है। अब काव करी हमरे सोन, बतावा। कुछ ना भैया, ये मर जाते ना, तो अपने सबके नाव जमीन कुल होइ जा। और माई हमरे सुनिए है ये। तब अभी तब तू ऐसे कहत है, तबीयत उनका खराब बा, और तू बताओ कहत है मर जा, कमा के लाया दोनों जने। परसों लइ गए रहन, देखान है कि नाय? गए तो रहा। अरे तो भैया इतना परेशान है, लइके बेटवा हुआ लइके चला ही गया, और फिर तब से दोनों जने एक्को दाएं आया देखे। एक काम करा, जमीन उमीन हमरे सबके नाव लिखा, ठीक बा दादा? अरे राम, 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 सब काम ना चले। अरे वही ना, वही धन दौलत एक सारथी है। अरे लेकिन बोला ना, तुम मारे रहा, हमरे बहुत जोर पीरा होत गया। ये नौटंकी बान का है, जानते? छुआ ना राजू, नाटक करते। हाँ, नाटक तोहरे सब देखत ना हो, नाटक करते। अरे नाही भैया, नाटक नाही करते। हाँ। रुका। अरे राजू, यही में डाल दिया दादा, खाता टैक होई गए। खत्म होई गए? हाँ राजू, दादा मरी गए। वो तो लिखे वाला काम। बहुत अच्छा काम है। ए माई, रोवा गावा ना। अरे राम हो। ढेर रोवा गावा ना है। देख बे, देख। अरे भैया, पहले देख। लागत बा माई बेहोश होई गई। माई बेहोश हो गई, इनका पहले देखा, का जियत है, का होवे? इनका पहले देखते तू। नहीं, दादा तो गए। खत्म? हाँ, दादा चले। माई के काम करा, बेहोश है ना? माई तो इनका है। माई को उत्ती करा उठाए के। माई है। रुका। उत्ती करा, इनका एक काम करा। हाँ। इनका तुरंत उठावा, इनका दाह संस्कार तुरंत करा, दिया ना लगावा। तो माई न देखावा जाए? माई वाई छोड़ा राजू, इनका ले चला, हटावा इसे बताई, ले चला बताई। ले चला गाँव वाले वाले बुलावे के ना है जरूरत, ना है ना हमें। चला। चला, ले चला कहूँ गाड़ा वाड़ा गाड़ दी इनका छुट्टी मिला। देखी भैया, कहूँ कुछ मिले उले, ये भिखारी कुछ भिक्षा मिले। अरे काहे बनावल्या, काहे बनावल्या, काहे बनौल्या राम हमके भिखरिया, काहे बनौल्या राम हमके भिखरिया। ए माई, माई, अरे कुछ मिले उले? लावा माई। पाए लागी माई। खुश रहा। चली देखी और कौनो दुआरे कुछ मिले उले। काहे बनावल? हे, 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 अरे, गाना, गाना, गाना गावत है, गाँव मरगी परा बा, गाना गावत है, हाँ? हम ना जानन भैया। हाँ, हम ना जानन भैया। हाँ, गाँव मरगी परा बा, गाना गावत है। का बताई, एक जने कहीं मरगी परा बा गावा वावा ना, तो बिना गाए, बिना मांगे कैसे मिले हमें भिक्षा? देखी थे दुआरिया है केहू। का बताई, कुछ मांग, यह इतना मिला बा, यह घरे देखी कुछ मिले उले। अरे माई, हयू? हाँ भैया, के हुआ? हाँ माई, हम भिखारी होई, कुछ मिले उले भिक्षा उच्छा? अरे भैया, का मिले? अरे हमरे का बताई भैया, हमरे दुई ठी लड़िका है नालायक, और हमरे वो एक्सपायर होइ गए, बतावा जौन बाटे, पता ना कहाँ भैया लइ जाए के उनका फेंक दीन कि गाड़ को अब दीन काव कीन भैया। और अब भैया काव बताई, हमरे यही जर जमीनी ताय सब है, अब काव बताई। माई, बैठ सकी थे? बैठा भैया। तो दोनों लड़कवे तोहे ना मनते जनते? नाही भैया, काव हम जनबन किहन, वे कब मरि गए, काव किहन हम बेहोश होइ गए भैया, उनका का जनी कहाँ लइके चला गए, काव किहन हमें देखौबो नाय किहन भैया, काव बताई भैया। तो बहुत दुख के बात बा माई, बहुत हरामजादे के धारा है, तब तो बहुत नालायक। हाँ, बहुत नालायक है भैया, काव बताई। तो अब तुमका ना मनते जनते दोनों मिला? नाही भैया, अब वो नहीं तो एक जने आप जौन बाप ना चलई गए, पता ना कहाँ काव कीन, अब काव बताई भैया तुमसे। माई, तू चिंता न करा, हम हई भले भिखारी हई, लेकिन तोहार सेवा हम करब, मांग के लाउब तुहे खवाउब। अपना न खाबू ठीक बा, लेकिन तुहें खवाउब माई, तुमका कष्ट न होए दियब। ये सारे नालायक निकरिए, लेकिन निकरिए, तो हमरे केउ बा ना, तब तोहरे हम सेवा करब। अरे भैया, का बताई, वही तो जौन बाटे, वो जौन कहत रहे सही बा भाई। अब दुनो नालायक है भैया। अब पता ना, हमें देखौबे न किहे, हम बेहोश रहेन, अब का बिना बताए लइके चला गए? हाँ भैया, बिना बताए, हमें देखौबो न किहिन। अच्छा। हम बेहोश रहेन, का बताई भैया। ठीक बा माई, तोहार सेवा हम करब, वही ससुरन के जाए द्या। अब चिंता न करा, हम तोहरी ताए हई, हम मांग जांच के लाउब, तुमका खवाउब तब अपना खाब। खाए तो होबू ना। अरे भैया, का खाए हई? ले, इतना पाए ही, एका आज खा, फिर लइके आई, खवाइत है। ले, ले भाई, खा, बिना खाए तो जिए के बा ना, जीबू अबहीं तो हइये, और बिना खाए कैसे काम चले? अब उ तो हइये बा भैया, लेकिन अब अब चिंता न करा, तू हम्मे आपन बेटवा मान ल्या। वही दुइ जने नालायक है तो नालायक है, लेकिन हम तोहार सेवा करब, कपड़ा लत्ता कुल छाँटब, खवाउब पियाउब कुल करब। ल्या तू खा, कब तक भूखी रहबू? ल्या खा। ठीक बा भैया। ल्या खा, खा, खा। ठीक बा, जात हई हम गाँव मा, मांग वांग के लाई, तब संझा के व्यवस्था करी। चला ठीक बा भैया। तू चिंता न करियो, रोइउ वोइउ ना, हम तोहार सेवा करब। और जाई जौन बा गाँव गाँव मांग के लाई, और तब तोहे खवाई, ठीक बा ना? ठीक बा। हाँ, अब रोइउ वोइउ ना, आपन तबीयत रोए के अब ना खराब करावे, सारे तोहे पूछे वाला है ना। ठीक बा भैया। ठीक बा, हम जात हई, और रोइउ ना एकदम हमरे रात, जान लिहू। अब आंसू ना देखे चाहित हम तोहार। ठीक बा, जात हई। दुनो नालायक हइयो है, वनहु छोड़ के चला गए, का बताई। बतावा भैया, ऐसा सारे गेदहरा पैदा होइ जात है, महतारी बाप के ना सेवा कर पौते सारे, वही जर जमीन, वही जर जमीन। अरे भगवान भले हम्मे नाय देहे, नाय तो हमरो सारे गेदहरे होते, हमरो इहे दशा होत। जेकरे बा, बतावा, हम तो भिखारी बहुत बढ़िया है, लेकिन ये तो भिखारी बदतर होइ गई। अब के दे इनका खाना पानी? चली अब मांगी जांची, हम ही इनके सेवा करी, वो सारे ना सेवा करते जाए अपन। ओ छोटू। हाँ बड़कू। एका जान ल्या, माई जिंदी है। हाँ, जिंदी है। जमीन तो इनके नाव होइ गए बा। जमीन तो होइ गए बा। तो एक काम करा, चला माई से कही जमीन हमरे सबके नाव लिखाएं। चला देखा कहा जात है। देखा, अगर सीधे उंगली से घी ना निकलत बा, तो का टेढ़ करे के। हाँ, तो का दिमाग फ्रेश कराव। चला माई से मिली, आवा। ए माई। हाँ भैया। गोहरावत है, इतना बतावा, ई बतावा, बैठ भाई। हाँ। बैठ। बाबू तो चला गए। हाँ। अब केउ बा ना देखभाल करे वाला। हाँ भैया, तोहरे सबन तो है यार। खेत बारी पूरा वैसे परी बा। तो हमें सोनी सोचन है, दोनों जने बतलानन आपस में राय सलाह किहन। हाँ। कि जौन बाटे खेतवा, जौन बाटे कुछ हमरे सबका लिख द्या। अब लिख दिए का भैया, बोवा जोता? बोवा जोता के बात छोड़ा, पहले काम करा, जमीन जितना बा हमरे सबके नाव लिखा। यही लागी। लिखबू कि ना, का बतावा? ना लिखब भैया। काहे? नाही लिखब ना। दादा कुछ कह के गए रहे का तुम्हें? अब लिख दिए भैया, का होबा हमें, होबा? हम भैया जमीन जायदाद ना लिखब, दादा कहि के गा है भैया। हम लिखब ना, जे सेवा पाती करे हमार वही हम लिखब। जाने देखा। भाईवा, हाँ। कहन ना, हाँ। बुढ़वा मरत मरत ले समझाए गए बा। हाँ, ई बात सही कहा था तू। हमरो सबका नाय भय। हाँ, जो आपसे भी बतिया कहन है, हाँ। सीधी उंगली से घी ना निकले। उंगली टेढ़ी करे पड़े। माई देखा भाई, तुमका सभ्यता समझावत है, ठीक बा? प्यार से। और जब भैया दादा के नाय भया, तो का हम्मै होबा? और शंकर भगवान, सुना, शंकर भगवान तीसरी आँख खुले वाली बा। हाँ। वही जर जमीन लिखियो। माई देखा, गुस्सा ना लगवावा यार। तो हमहू भैया ना लिखब। ना लिखबू? ना लिखब। ना लिखबू? ना लिखब। छोटुआ सुन। हाँ। अब देखा भैया, पीछे ना हटा, जौन कहती हो सुना, इज्जत से लिखवावन से बताई। पकड़ा। ना लिखब भैया। हैं? वो कह के गए, पकड़ा, पकड़ा कलमिया, पकड़ा कलमिया। कलम पकड़ाओ, लिखा, ले आ। नाही, हम लिखबे न करब। सब लिख दिया जमीन हमरे सबके नाम। अरे, छोट लड़किया होई, हमरे नाम लिख दिया थोड़ी। नहीं, लिखा, सबके नाम लिखे फटाफट। नाही, हम लिखबे न करब। सुना, ना लिखबो? ना लिखब। ना भैया हो, ये ऐसा ना मानिए, समझा? पकड़ा, इनका बताई। लिखबो कि ना? अरे भैया, ये का करत है? लिखबो ना? अरे भैया, ये का करत है? नाही, लिखब ना, हाँ? लिखब ना, नाही, लिखब ना। लिखे के परे। हाँ? नाही, वो कहिए लिखबो? कहे, नाही, लिखब ना, वो कहिए। लिखे के परे। ना लिखब। अरे, अरे रुक, माई लागत बा बेहोश होई गई। सुना, बेहोश हो चाहे जो नौटंकी ऐसे करिहैं, तो जब जब ये जौन बाटे नौटंकी करें, तब तब ऐसे करब। अब इनका सुन ल्या, खाना पानी सब बंद कर दिया। ठीक बा। जाने? यह इनका चूने का रोटी है कुल दिहा, ठीक बा? चोकरे का। हाँ, चोकरे का। ठीक बा? इनका प्रताड़ित ऐसे करा तब लिखिहैं। चला आवा। चला। चला। एका कब्जा पे उठाई लिया पर। ले ला, हाँ। लेकिन भैया एक बात या। बात ना है ना। गाँव समाज देखे के बा। कुछ ना। हिसाब से काम करे। कुछ ना है। लिखिहैं ऐसे। लिखिहैं जरूर भाई, हाँ। लिखवाए तो लेबे करब। हाँ। एक दिन मटिया में सबही के सिंगार होई, जब पिंजड़ा से पंछी फरार होई। एक दिन मटिया में सबही के सिंगार होई, जब पिंजड़ा से पंछी फरार होई। दादा जय राम की। जय राम भैया, भैया, जय। अरे दादा, ई दुनिया जौन मेर बा, हम देखत हई जौन जौन मेर लड़के पैदा होइ गए हैं, आज अपने महतारी बाप के नाय होत है। हाँ भैया, है ये बात। अरे माई, कुछ मिले? हाँ भैया। लावा माई, कुछ द्या खाए का, भुखान हई बहुत जुआ। रोटी लाई? हाँ, रोटिये लावा, और का चाही, हम कहाँ बनाऊ खाब। ले भैया। अच्छा माई, पाए लागी। बड़ा खुआऊ भैया। अरे उड़ि चला हंसा, बीरानी है नगरी, उड़ि चला हंसा, बीरानी है नगरी। अरे उड़ि चला हंसा, चली देखी और तो घर देख ली। हमरे मायू हई, हमहू हई, जौने दोनों जने कम से कम एक जून के तो खाना होइन जाए। हाँ भैया। ए माई, क्यों बा? हाँ भैया। अरे लावा, कुछ खाए वाए के दिया भाई। धन्यवाद माई, पाए लागी माई। चली देखी, मायू हमरे भुखान होइहैं और माई लोग खाना वाना दे दे हैं, दोनों जने के दुई जून के काम चल जाए, हमें कौनो दिक्कत ना है ना। चली देखी माई हमरे। उनका बाप तो मर गए। हाँ, हाँ, बाप तो मर गए। और ये भिखरिया पता ना है कहाँ जात है। हमका लागत है कि वहीं लइके जात है। हमें जान पड़त बा ना। हाँ। सेवा संस्कार। हाँ, हाँ। ये भिखारी करत बा। हाँ, ठीक बात है भैया। सेवा संस्कार ये भिखारी करत बाटे। हाँ। और जान पड़त बा ना, उनके खेती बारी ना, हाँ, हाँ। कुल ये लिखाए। घर दुआर, घर दुआर, हाँ, कुल इहे लिखाए। हमहू के लागत बा। हाँ? हमहू के लागत बा। और ये सारे बेहुदा के बेहुदा रह जइहैं। हाँ, हाँ? हाँ। जबरदस्ती क्यों केहू से राजू घर दुआर खेती बारी लिखवाए ले, ओका मार के अगर वो मरियो जइहैं, तो भिखरिया के नाव अगर ओकर माई वसीयत कइ देइहैं, हाँ, हाँ। तो पाए भिखरिये पाए। पाए। समझे? हाँ भैया, हाँ। हाँ? हाँ, पाए तो है। सुने हैं कि ना सुने हैं? अरे, काहे ना सकता हूँ? ये देखा करा जात बाटे। हाँ, तोहरे सब सुने होबा, हमरे ऊपर बीते होबा। भैया, एक बात सारा और बा। सिस्टम हम जानत हई ना। हाँ, हाँ, हाँ। कैसे का होए, कोर्ट कचहरी आवत जात हई, देखत हई, का होत बा, काम ना होत बाटे। ये ले। सताए सनी पाए जइहैं आपन। नहीं, भैया, हाँ? एक बात और चला बा। देखी तो। चल, अपने सब धीरे से देख के आई। चला, धीरे कैसे से का होत बा, का ना होत बा। चली देखी माई हमरे भुखानी न होइहैं, अम्मा गोरत होइहैं, वहीं आए ना आए, आए ना आए। चली देखी कहाँ हई माई हमरे। माई, ए माई, काव भय बा माई हमरे। माई। हाँ भैया। अरे उठबू, हम आई गएन। अच्छा। हाँ, उठा। आई गएन तोहरी ताईं खाना वाना लइके। उठा, आवा, हियाँ बैठा। आवा, अब खाना खवाई तुहें पहिले, तब कौनो बात हुए। बैठा है। भुखानिन होबू, वह सब सारे देहन होइहैं जौन बा खाना वाना। अरे भगवान हो, चिंता न किहो माई, हम हई तोहरी ताईं। ले खा। सुना, सुना। ए, सुनी माँ भैया। हाँ भैया, का हो? तबे हमरे माई खाना पानी मांगते ना रही। ई बतावा, हाँ। हमरे माई तबे खाना पानी नहीं मांगत रही इतना दिन से। तो? एक डेढ़ महीना से इनका हमरे सोन दाना पानी बंद गई, तो हमरे सोन सोचत है। अब तू माई? तोहरे सोन भैया, तोहरे सबका हम, हमार ही बेटवा हुए। हाँ। हमार सेवा पाती करथिन, ये नहीं का आपन जर जमीन दियब हम। तोहरे सबका अरे नहीं माई, हमें इतना कहा, नहीं भैया, हमें सेवा पाती तू करत है, हम केहू का और आपन जर जमीन न लिखब, हम तुहिन के दियब भैया। तू हमार बेटवा हुआ, हम तुहिन का आपन जर जमीन दियब। देखा माई, ये सब भैया हमें बहुत मारे ने। जौन बाटे बाबू तोहरे चला गए, ये जौन बा ये हमें बहुत मारिन भैया, हमरे नाव लिख दिया, हमार सेवा पाती करे के ना है, ये कहिन हमरे नाव लिख दिया, दोनों जने हमें भैया मरबो कीन, हम इनका आपन जमीन जायदाद ना दियब। देखा माई, हमें धन दौलत के ना उ बा। नहीं भैया, हम इनके जमीन नहीं, दोनों जने को दे सेवा पाती हमार करत है यार। ए, भिखारी सारी, सुन पहले हमार बात। बस, बस, नौटंकी ढेर न कर, बताई। ई साला ये माई बिगाड़ी, ये माई बिगाड़ी। पहले बात बतावा तू है। अरे बतावा तब तो। ये एक महीना से हमरे समन दाना पानी नहीं दिए थे, ठीक? अच्छा। और ये लावत है, चोरी चोरी इनका खवावत है। आए खवावत है। अब भैया का करी, जब हमार सेवा पाती ये करत है। एक जने बोला, फालतूगिरी के बात न किया। हम तुमसे पूछत हई, हाँ, उ गलत कमवा कौन करत बा? अगर तोहरे सब वही लायक होत्या, खवावत पहिरावत होत्या, मानत जानत होत्या, तो उ जर जमीन तोहरे सबका मिलत? तोहरे सब खुद बेवकूफ है। पहले भिखारी इतना अच्छा काम किहिस कि कम से कम उनका अन्न बातर और खाना पीना देखत बा, और तू एक ही बेटवा होई के दू दू जने और कुछ ना कह पावत है। देखा भैया, जमीन कौने तुहे जर जमीन चाही? इनके नाम लिखे जाते हैं भैया। महतारी हमार लिख दिया उनके नाम। सबके जिंदगी के एकदम धिक्कार बा, धिक्कार बा। सहूरे पर। हाँ। ये दोनों जने भिखारी कहाँ मारे ना। हाँ। इनसे बढ़िया इतना अच्छा काम किहे बाटे। हवाई जी आए के। हाँ? लेकिन अरे दुनिया। ऐसे सब तोहरे सब कह के बापक मार डरायो। भैया, हाँ। हाँ। यह टहल भैया, कह के, टेंशन हाँ, दे के बोला भैया। बहुत अच्छी बात बतावत हन बाबू। बतावत तो है। बहुत बढ़िया बात बताएं जौन बाटे। अपने सोन गलत तो बहुत। बहुत गलत किहन, मायू के परताली किहन, हाँ? और बाबू के देखा गड़हा म बहाए दीन गए। हाँ बाबू, चला भैया माई से माफी मांगा जाओ, ई हमार बड़ा भाई हुए भाई। हाँ, अब एका बड़ा भाई समझे के बा भाई, तीन तिहावा हिस्सा दे दीन गए। ई हमार बड़ा भाई हुए भाई का। चला, चला भाई, चला भाई। भैया, ए भैया, भाई। भैया। हमें भैया माफ कर दे बाबू। हमरे सबका माफ कर दे, हमरे सबसे गलती होई गई। हाँ भैया, हम जान ना पान हमरे सब। गुस्सा के आवेश में तुम्हें जौन बाटे मार बैठन हमरे सबन। अरे हमें छोड़ा भैया, जौन हमें मारे मरबो किया, माई कौन तोरे सब गत किया है, का बतावा? अरे भैया, अब परेशान ना हो, माई कौनो गत ना है, तू हमारा बड़ा भाई हुआ। भैया, हम माई, माई, भैया। साथे रहा जाए, तुम्हें भीख मांगे का आवश्यकता ना है ना। भैया, हमरे सब माई के सेवा करब भैया। जाना, हमें सब माई पूरी सेवा करब। हमें सब कब्बो परेशान न करब भैया, हमें सबके सहयोग करब भैया। हमरे सबसे गलती होई गई, देखा तोहार औलाद होई, हमें सबका माफ कर दिया। माफ कर दे महतारी। ठीक बा भैया, जब से सुधर जात अबे ठीक बा। लेकिन भैया, हम तोहरे सबके धन दौलत में नहीं, नहीं भाई, हमरे सबके सेवा करा भैया। हमरे सबके आँख भैया, खोल दे है, बड़ा भाई, भाई हुआ। चला, हाँ, अब जान ला कि हमरे तीन जने हैं। हाँ, भैया, रुका। अम्मा उठा। इनके दोनों भाई का जौने हिसाब से समझायन, हमसे कुछ बात पूछे गए। अब अगर इनके सब हमार कहा माने होते तो ई दशा आज न होत, जानत है? लेकिन भैया, हमरे सब माई के सेवा करब। बस इनके सब घूमिन खाइन, बाप महतारी कहाँ सताइन, टेंशन दीन, टेंशन में बाप मर गए, और वही दशा। वो तो तू ना मिला होते भैया, इनका अब क्यों हुआ? कोनो कहाँ सही कहा काम खत्म हो गया। तब इनके आँख खुली, इनके सबके। और सब जने मिलजुल के रहा। पहले माई से माफी मांगा। नहीं, माई पे हमें सब माफी मांगा था। तू भैया, माई पे बहुत के है। हमरे सबसे कौनो गलती अच्छा, चला, ठीक बा भैया, सब महतारी बा, सबका माफ कर दा भाई। हे भैया, माफ कर दा। हे भैया, हम जनता लोगन से यह कहब कि अपने बाप महतारी के सताया ना भैया, उनके सेवा किया तबे सुख पउबा भैया। कॉमेडी वीडियो कैसा आप लोगों को लगा, कमेंट में जरूर बताना। लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करें भैया लोगों।